जाए के तो रहिया इहे हुए, कहाँ रहि गई, लेकिन अभी तक आई नाई। आज मिलके अपने दिल के सारी बात इनसे ना बताई देब कि हम इन्हें बहुत पसंद करित है, हमें बहुत अच्छी लागत ही है। आवत तो हई, लागत बा उन्हीं तो हुए। हाँ, हाँ, पक्का उन्हीं हुए, आवत ही दादा। अरे नंदोई जी, सुबेरे सुबेरे ई रास्ते पर? हाँ, वो का है ना, इहे रास्ते से ऑफिस रोज हमार आना जाना रहत है, तो सोचन कि मिलता चली। सुने रहन कि आप जिम उम जात हो तो इही रास्ते से आवत जात हो, तो हम कहे लाओ थोड़ा मिल भेटाई लिए। अच्छा नंदोई जी, ई रास्ते से रोज आपका आना जाना है ऑफिस का? हमरो रोज का आना जाना है, पास में ही जिम लगा है ना, तो जिम करे गए रहन, ये लौटी है जिम से। हाँ, वो तो देखते हैं कि आप जिम के कपड़े में है। हाँ, लेकिन बहुत ब्यूटीफुल, बहुत सुंदर लागत है। Thank you Nandoi जी। हमें नंदोई ना कहो, हमार नाम लइके बुलाओ, नाम। नाम हमार तो जनते हो बनवारी, तो बनवारी कहो, नंदोई इंदोई नाहीं निक लागत है। अरे नंदोई जी, अब हमार नंदोई हो तो नंदोई नाहीं कहब तो का कही? नाम थोड़ी ना अच्छा लागत है, केउ अपने नंदोई के नाम थोड़ी ना लेत है। नंदोई तो नंदोई होथिन, तो नंदोई कहब। सब जौन कहत है तौन कहा करे, लेकिन आप नंदोई अंदोई ना कहो, बनवारी कहो, हमें बनवारी। ठीक है, आप जहाँ खुश रहो बनवारी जी। अच्छा, हम आप खातिर कुछ गिफ्ट लइके आए ही, रुको हम दीत है। बताओ, नंदिया हमार कितने अमीर के घरे पड़ गया बाटी। बताओ, नंदोई जी कार से आवत जात ही ना ऑफिस। हाँ, हमहू कितना सपना देखे रहन कि कार में घूमब, खुद भी चलाइब, हैं, ड्राइव करब, लॉन्ग ड्राइव पे जाबे, लेकिन कुल सपना हमार टूटी के टूट। जने दलिद्दर से बियाह होई गा हमार, कार के काहे, एक ठो मोटरसाइकिलियो ना खरीदे का औकात बाटे ओकर। ई देखो, आप खातिर पर्स लइके आयन है। अरे बनवारी जी, ई तो गुची का पर्स हुए। ई तो बहुत महंगा मिला था, कम से कम 10 से 15 हजार का पर्स मिला था ई। अरे, आपसे बढ़ के थोड़ी ना है। अरे, 10-15 हजार का है, हम तो लाखों रुपया आपके ऊपर खर्चा कर सकीत है। वो काहे भला बनवारी जी, हमरे ऊपर काहे इतना खर्चा कर सकाते हो? का है ना कि हम ना तुम्हें बहुत पसंद करीत है, हमें बहुत अच्छी लागेलू तू। हाँ, तो हम हइये हई इतनी सुंदर कि हमें सब पसंद करे। अरे, वो वाला पसंद नहीं, वो का है ना कि हम आपसे बहुत प्यार करीत है। हम आपका पहली बार जब देखेन ना, तब्बे आपसे प्यार कर बैठन। हमें बहुत सुंदर लागेलू, बहुत अच्छी लागेलू। अरे बनवारी जी, ई का कहा जाता है? आप हमरे नंद का पति हो, हमरे साथे फ्लर्ट करत हो? ई ना कभो हो सकत है। काहे नहीं हो सकत है? अरे, हमें तोहार नंद ना बिल्कुल भी नहीं पसंद ही। हाथी के बच्चा ही, हाथी के बच्चा, हमें नहीं पसंद ही बिल्कुल। उ तो हमरे महतारी के पसंद रही, जौन हम बियाह कइ लिहन। नहीं तो अगर पहले तू हमें मिली होती ना, तो तुही से हम बियाह करतन। हमें बहुत अच्छी लागेलू, बहुत सुंदर लागेलू, हमें बहुत पसंद है उ तू। हमरे प्यार के ना ऐसे ना ठुकराओ, तू जौन कहबू तौन हम करबे। हाँ, जहाँ कहबू तहाँ तुहें घुमाइब, टहराइब, शॉपिंग कराइब। हाँ, लाख 50 हजार रुपया तोहरे ऊपर हमेशा खर्चा करे के लिए हम तैयार रहबे। बात तो सही कहत बाटी, खर्चा तो कर सकत हिन हमरे ऊपर। अगर इनके प्यार में हम पड़ गए ना, तो हमार पूरा शौक पूरा होइ जाई। जौन जौन हम सपना शौक देखे है ना, कुल पूरा होइ जाई, कुल। हाँ, हम कार भी मांग लेब इनसे गिफ्ट में। हाँ, कार भी हमरे होइ जाई, कार में फिर घूमब टहरब, लॉन्ग ड्राइव पे जाबे, मॉल में, शोरूम में खूब महंगा महंगा कपड़ा खरीदब, जूती खरीदब, पार्लर में जाबे, बाल स्ट्रेट करवाइब, कुल शौक पूरा होई हमार कुल। लेकिन बात ई फंस जात बाटे कि ई हमार नंदुई हुए, हमरे नंद का पति। अगर हमरे नंद का मालूम पड़ जाई तब का होई कि हमार भौजैया आई हमरे साथे का किही। देखो, इतना सोचो विचारो ना, टेंशन ना लियो, केहू के कानो कान कुछ भी खबर नाई पड़ी। हमार नंद रानी, अगर उन्हें मालूम पड़ी तब? कैसे उन्हें मालूम पड़ी, जब केहू बताई नहीं तब? चोरी चुप्पे मिला जाए तो के देख सुनी, के बताई दिए? टेंशन ना लियो, केहू के कुछ भी नहीं पता चली। और तहार नंद हमें बिल्कुल भी नहीं पसंद ही, तो हमरे साथे ऐसे ना करो। ठीक है तब। ई लियो, ई हमार पहला गिफ्ट हुए, एका रखो। अच्छा ठीक है, अब अपने रास्ते जाओ, हम अपने रास्ते जाई, नहीं केहू देख ली तो नहीं ठीक है। अरे देख ली तो देख ली, कौन फर्क पड़ी? सबे जाने था ना कि नंदुई और सरहज हुए। काम करो, गाड़ी में बैठो, हम आपके घर तक छोड़ दीत है। अच्छा ठीक है। ए जी, है टिफिनिया ले लो आपके। हाँ, लाओ। अरे या बनवारी बेटवा। का बा अम्मा? कहत हई बेटवा, नया नया अबहिन तहार शादी भय बाटे, तनी दू चार दिन छुट्टी लइ लियो, अपने मेहरारू का भी तनी टाइम लियो, तनी बाहरे लइके जाओ, घूम आओ, टहर आओ, पिक्चर उक्चर देख आओ, होटल वोटल में खाना पानी खाए आओ, तनी दुलहिन का भी अब टाइम लियो। अकेले नाई हो कि खाली बस काम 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 बिलगात है तुहैं। हाँ भैया, तो हमहू चलबे आप लोग के साथे पिक्चर देखे। तू कहाँ जाबू माई, कबाब में हड्डी बनाए। बनवारी बेटवा, कुछ कहत हई, छुट्टी लइ लो बिहान का बिहान 2-3 दिन का। हाँ, दुलहिन का तनी टाइम दे, घुमाए टहराए दियो। उनका मोटको के संगरी हम घूमे टहरे जाबे, अपन बेइज्जती करावे, हैं? मोटकनो भैंसियो घूमे लायक ही हमरे साथे? अपने खातिर छुट्टी लइ ली, छुट्टी नहीं पुट्टी के लइ ली, अब कुछ ना लियब अब। घूमब त अपने सेनोरिटा के साथे, ना कि मोटको के। वैसे भी आज लइ जाए के बाटे उन्हें शॉपिंग वॉपिंग करावे। हाँ, लइ जाई उनका शॉपिंग वॉपिंग करा दी, होटल में खाना ना खिया दी, जानो और खुश होइ जा हमसे। आओ हरियन कैसे बतुआए लागे बनवरिया, हम कुछ कहत हई, कहने जवाब दियत है। अरे अम्मा, वो का है ना, घूमे टहरे के तो हमरा मन कहत है कि घूमनी टहरी, लेकिन का है ऑफिस में बहुत काम बाटे, छुट्टी नाई दी है बॉस हमार, तो जब टाइम मिली तो लइ जाब घुमाए लाइब। हाँ ना बेटवा, काम बहुत बा, काम बहुत बाटे, काम तो जिंदगी भर नहीं खतम होई, तो का करबो, घूमबो टहरबो नहीं? नया नया शादी भय बा, नहीं मेहरारू का टाइम दे, तनी घुमाए दी टहराए दे, हाँ पिक्चर उच्चर देखी आई। ए अम्मा, कहत हई ना, जब टाइम मिली तो लइ जाब घुमाए टहराए दिया भाई, अभी हम जाई तो बहुत लेट होइ गवा वैसे ही। कना का घुमावे टहरावे पिक्चर लइके जाई, बन्हे भला लइके जावे, पीछे पड़ गए अम्मा तो हमरे। देखो कैसन चला गए, ई नाई कि हाँ अम्मा छुट्टी लइ लेब, लइ जाब घुमाए टहराए दिया भाई, कहा तो छुट्टी मिली तो लइ जाब घुमाए टहरा लाई। हे सासू अम्मा ना परेशान हो, जाए दो, काम भी तो जरूरी बाटे, उन्हें जब टाइम मिली तो लइ जइहें घुमाए टहराए दिहें, टेंशन ना लियो। अरे दुलहिन, अबहिन तक तू बैठी अगोरत बाटियो? हाँ सासू अम्मा, अबहिन आइन नाई है। का पतोहिया बच्चा भूखी प्यासी बैठी अगोरत बाटियो? कहत रहा ना बनवरिया कि ऑफिस में थोड़ा काम बाटे, के जने ज्यादा काम होई गए, इसलिए लेट होई गए। आ ना जनी कब आई, आधी रात आई, पछिलारा का आई, आ तू बैठी अगोरत बाटियो। जाओ खाई लो, जाओ, जाओ खाना खाए के सुतो। अरे अम्मा, बस आधा घंटा और राह देख ली था, आई गई हैं तो साथ में खाई लेबे और सोई जाबे, और नहीं है तब खाई सोई जाब। पतोहिया बच्चा, उ कुल मर्दी मर्दा हुआ, भूख ना बर्दाश्त करिए, भूख लागी ना तो बाहरे से खाई पी ली है, आ तू भूखी प्यासी बैठी इंतजार करत बाटू बनवारी का। ए सासू अम्मा, मेहरारू के धर्म ई हुअत है, अपने मर्द के खवावे के बाद ही मेहरारू खाथिन। अब जहाँ तक हो सकत है हम पत्नी धर्म निभाइब ना। जा तब कमरवे में इंतजार करो, जाओ लेटी बैठी रहो, आई जाई तब अपन परस के दे दियो, खाई लिया, खाई लियो तुहू। हाँ हाँ ठीक है सासू अम्मा, जाइत है बे, अब जाओ आराम करो। अब का बताई सासू अम्मा के, आज महीना दिन शादी के होई जात बाटे, लेकिन ढंग से उ मर्द हमसे कबो बात नाई कीन, प्यार से कि दुई टुक हमरे लगे बैठ के कबो बातचीत कैलिए हुए। रोज रात के ऐसे लेट आवथिन, बिना कुछ बोले बतुआने रोज सुबेरे ऐसे चला जातिन उठ के। इनका रोज रात के इंतजार करत करत ऐसे बैठे बैठे सोए जाइत है। वह कब आवतिन, कब अपने कमरे में जाए के सोए जातिन, हम जाने नाई पाइत है। ऐसे काहे करत बाटिन हमरे साथे, ऐसे काहे करतिन, हमरे कुछ समझ में नाई आवत है। ऐसन कौन काम करतिन जौन अपने परिवार के टाइम नाई दे पावत बाटिन? कौन काम करतिन? भैया ही कहाँ शादी कई दियो हमार, भले पैसा कौड़ी सब कुछ है, लेकिन टाइम नाई बाटे। सासू अम्मा के हम नाई बतावे चाहित कि ऐसे करत बाटे, नाई तो वे टेंशन आई जइहें। हम नाई टेंशन देवे चाहित, नाते कुछ बताइत नाई है उन्ने, लेकिन हम का करी, कैसे कही? अपने भैया से भी नाई बताए सकतन कि ऐसे बाटिन, हमें टाइम नाई देतिन, हमसे बोलतिन बतुआतिन नाई। हमें ऐसा लागत है कि शादी कई कई वो खुश नाई है। रोज 12-12 बज जात है, न जानी कहाँ रह जातिन, कौन ऐसन ऑफिस में इनके काम रहत है जौन इतने इतने रात तक काम करतिन। अरे मोरे मैया रे दादा, हे भगवान, कोनो रास्ता दिखाओ, हम इनके दिल के बात जान पाई। आखिर इनके दिल में काव चलत बाटे? मटकनवा के ना रोज का होइगा बाटे, रोज रोज इंतजार करत ही हमार। करो इंतजार, करो। इंतजार करत करत सोए जाती। पत्नी बरता बनी है, पत्नी बरता बनी रहो, पत्नी बरता, हमें कौनो फर्क नहीं पड़त है। तब मस्त अपने बेबी के साथे डिनर उनर कइके आवत है पेट भर के। अब चली थे सूते, सुबेरे फिर उनसे मिलब। जहाँ तक जानी थे, ई बड़के भैया का ही मोटरसाइकिलिया हुए ना? हाँ, पहचान में तो उहे लागत बाटे। तनी आगे जाए के देखी, कंफर्म करी कि उहे मोटरसाइकिलिया हुआ भैया वाला। कुर्तो कलर ओइसे देखात बाटे भैया खान। तब सेनोरिटा, आज कहाँ जाए के प्लान है? आज पार्लर जाए के है। आज हमें पार्लर छोड़ दियो, फिर ओकरे बाद हम वहाँ से घरे चली जाबे, फिर शाम के मिला जाई। शाम के मिल के फिर पिक्चर उच्चर देख के होटले में खाना ना खाई के फिर अपने अपने घरे हुई जावा जाई। ठीक है, फिर तुम्हें पार्लर में छोड़ के हम ऑफिस चला जाइत है, फिर ओकरे बाद शाम का मिलबै। अरे बाप रे बाप, ई तो कंफर्म होइ गया कि भैया के ही गाड़ी हुए और भैये हुए, लेकिन इनके पिछवा के हुए, आखिर कौन लड़की हुए बैठी बाटी? पक्का ई तो भौजी नाई हुए, भौजी थोड़ा मोटी तगड़ी हैं, ई पातर चीतर बाटी, लेकिन पिछवा से देखात नाई बा आखिर के हुए। अवजिया से तो मालूम पड़ गए कि भैया हुए, लेकिन इनका अवजिया हमें नाई पहचान मिलत बाटे आखिर के हुए, और चेहरो नाई देखात बाटे, का करी अब? आगे भी निकल गइन, अब कैसे पता लगाई कि ई कौन मेहरारू हुए? तब्बे भौजी इतना उदास रहा थी, नाई तो नया नया शादी जेकर भय रहा था ना, बहुत खुश मना के रहा था। जब देखी तो तब भौजी मन उतारे रहा थी, पता नहीं उनके मन में का चलत है। इहे कुल बात हुई तब्बे वो उदास रहा थी भौजी हमार। अबहिन तो हम कॉलेज जाइत है, लेकिन शाम के जाई के भैया से, छोटके और अम्मा से, सबसे बताई कि ऐसे ऐसे हम देखेन है। बहुत गलत करथिन भैया भौजी के साथे, ऐसे नहीं करे के चाही भैया का। दिन घुमावे टहरावे पिक्चर देखावे के अम्मा बोली जब कि भैया के कि ले जा दुल्हन के घुमा टहरा लाओ, नया नया शादी भय बा, छुट्टी ले लो, तो कहथिन हमें ई काम बा, ऊ काम बाटे, दुनिया काम गिनावे लागिन। अब इनका नाई काम बाटे, लइके घूमत बाटे।